तो पियरा काढ़ी, जल्दी जल्दी धो ली, तो बहुत तेज घाम होइ गया है। ले माई हो, ये समझ लो, सुबेरे से खेते में गए ही, इतना तेज पसीना, इतना तेज घाम होइ गवा। अब भूखो बहुत तेज लागी है। सुबेरे से बतावा, इतनी पियरा काट के ढोए लाए अकेले। अब चली देखी एक जनी का करत है, खाना वाना बनाए यहाँ खा। चली, बहुत तेज भूख लागी, खाए होई। इनको देखो, मोटका भैंसिया पसरी यहाँ। हम बताओ ना, पूरा पियरा उरा काट के आए गए, ढोए ले आए, सब चीज कई लगबे। राती के बर्तनो नाई मांजा है। कहिए तो घरे के काम करब, घरे के काम करब, ऐसे घरे के काम कर दी, खाए खाए पसरी रहा है बस। अरे ये खाई नहीं है, खाए के पसरी है, अब राती तक के बर्तन नाई मांजा गा है। आज इनके भैंसो खटिया उठा के पलटी जो बहुत सवासी है। ज्यादा इनके बहुत तगड़ा नींद लागी है। आज इनके बताई थी। अरे राम। अरे कौन हो गया? भैया, आज सही हुआ ना? और सोबू? काहे बरे हमका गिरा दो भाई, इतनी तेज हम गिर गए, हमरे कार लग जात नहीं हो का? भले गिर गया, तू काहे खातिर राती के बर्तन ना मांजे? हमको पियरा उरा काट के तू राती के बर्तन ना मांज पाए? हमका का पता तू खेते गए हो, अपन लड़के सोवत अच्छा, हमका का पता फिर तू काहे कहा तू कि हम घरे करबे? हाँ, तो हाँ, जब हमका पता हुआ तबे तो उठी, हमका पता ना, अब सोते पड़ी। हाँ, जब कुंभकर्ण के बड़की माई हो, जब वो सोवत ना रहबू। का करी, हम अपन उठ के अपन जोन बासी ते बासी रहन खाए पी ले, फिर सोई गई। फिर सोई लू, बाकी चाहे केहू खाए चाहे ना खाए, ओसे तो कोनो मतलब है नहीं, अपन पेट भरा रहा है बस। चला बनाओ, तबे हमहू खाई। हाँ, अबे बनाए तो चपाऊ देबा, तू खा ले, बकायदे खाबू। अच्छा, हटा, तनिक सोई लिया और बहुत अब वही देख, एक झापड़ दे तो चली जाबू। हाँ, हाँ, ये करती हैं। एक तो ज्यादा जिन बोला कर, अभी नींद में पूरा ना भा बाटे, हमारी आँख पिराती है। उठा, चल, सोई हम। शांति से बर्तन मांज के जाती हम बूढ़े गए बैठे, खाना बना के लेके आवा। नहीं, आज अम्मा को बतावत है या तू बतावत है, उनहु जो आदमी पे है ना तोरे साथे, ना उनहु खेते जाए का, ना तोका जाए का, हुआं अकेले हम चली अटक के मरी, हम अकेले ना खाई, तू सब जनी खात हूँ। कहावत में भैंस के आगे बीन बजाओ, भैंस के पगुरा के हम इतना बोल दे, देखा था, बैठे बैठे सोवे लाग। अब जाती बूढ़ा लगे देखी थी। होई गई का कहती अरे ते? जाती अम्मा लगे, चला तू अम्मा लगे, ता बजो बजौबे हम। चला देखी तोरे अम्मा का कहत थी। हाँ, चला। चला। जनी सोवत यहाँ है, कहे गए दुई दाँव जगाए उठबई नाहीं भई। एक जनी गई यहाँ पियरा काटे, चलत ही आपन बनाउब, बनाउब, आपन जई बजे मन कहे बनाई के ते आपन जाब खेते बारी का करी। अबही आए तो बनवई लागे। अच्छा अम्मा, हम पियरा उरा इतना काट के आए हैं, ए पसर के काहे सोवत ही हैं? का करी भैया, दुई दाँव गए, हमहू जगावे ना उठिन, कहीं तू ही जाओ। मनबड़ करे, अम्मा, हम सोवत रहे, हमार खटिया धर पलट दिन, हम गिर गए। खटिया धर के पलटी ना, पलटी भले दिन मारे होतिन दो चार डंडा तब। समझ लग बड़ी है, निखा दी ना मारे। अब उबई यहाँ खेत काटे, हम हियाँ, हम चली बनाई खवाई सबका। हमरा भूखे ना है, अपन जौन बस ये खाए पी हम कहती तू खाई लिहू ना। रतिया ही उठ के खाई लेई है एक बारी। तू खाई लू ना, अब वो आई यहाँ खेते से तो का, यहाँ तरह घाम बा है, अब खेते बारी से चले बनवे खाना हो। हमरे आँख पिराती है, हमें नींद लागी है। इसे जो हटाओ तो ये गोलड़ी सोई। नींद लागी है। एक तो इसे जो हम खा बना, हमरे बरे का बनाओ ना जी। तोरे बरे ना बनावत के, तू अपन जाके बना खाई ले, जा अपन बना के खा, आ चाहे जिन खा। हम बनवत ही अपना खाए बहुत फैशनदार ही है, ना बनाइए ना कहीं, सिर्फ खाए के रह गया, तेज नहीं है। खाए खातिर ना बनाए रहा, हमारे लायक खाए लेबे, हम बनाओ, बनाओ ना। अब तो खवाई देबे। आज अगर खाई आऊ ना तो ठीक ना होए, अम्मा बताए। हो तनिक तोहिन बनाऊ सही ना तो बहुत नीक बनावत है। तोका भी ना बनाऊ, जब तोका तान के सोवे के है, जा सोवा। अरे बनाई दू, तई अच्छे से बनाऊ, हाँ, जल्दी से जाते ही तई ब्रश व्रश कई के आवत है। ई मुँह में डाल दे चक्कुइया, एका जान लिही। तू बहुत उनका मया थी, हमका नहीं मया हाँ, उनका मयाई तो हमी ना कि वो खेत काट के आवत नहीं है, तू का कह के आवत हाँ, खेत हमहू काट के आवत रहे, हमका ना कहा था। आराम से लड़के सोवत यहाँ कौनो नियम तरीका आता है? 10 बजे तक सोवत ही है। ऐसे सोवत हन के घरे के का ज्यादा ही अबे हम तई के बेटा बोला के सोई ली, तब घरे में काका जी खाना बना रहे, बोलाई लू हुआ। अब बोलाई ली। आ, तो हम खावा। हाँ, हम आवत तो कब दे दे खाऊ आज। देख ला, ए बड़ी यही, देख ला, इनके सहूर देख ला। हाँ, देखा तही। इतनी आदमी है, इतनी कामचोर नहीं, जेकर कुछ जवाब नहीं है। आज इनका हम खवाउब, आज इनका खाना बन कुछ ना देवे खाना। आ खाना बने के का कहती हूँ, ओथा में अलमारी में धइ के ताला लगाई दी। हाँ, ये बहुत तेज नहीं है। पसर के सोई जाइए, सोए बज, इनका रोज की आदत ये ना, खेते जाइए, कहिए घरे काम करब, ना घरे करी, ना खेते की, हम दोनों करी थी। आज ताला लगाई दू, जोन आराम से निकाल के खा लेती हैं, खाई हैं। हाँ, चला ठीक है, काटत रहा, हम जाते हैं, गोड़ हाथ धोए के फिर आई बनाई हाँ, चला बनाओ। जाए दे।